ई का पहिनवाए दिहा है। आ हमार बार देखम जूरा बनाए रहत रहिन बढ़िया। अब तुम का जनी कीपित करवाए दिहो हमार बार। अब जे देखी त का कही हमका गाँव मा कि देखो बुढ़ापी बियर जौन है, पतोहिया आए गए त इनहू का रंग ढंग बदलि गए एकदम से। अरे मम्मी जी, तुम परेशान ना हुओ। हाँ, तुम अपने घरे पहिन के बैठी हो कि केहू दूसरे घरे पहिन के जाता हो? अब ई का कुल सब पहिनत है, शहर मा, देहात मा, गाँव मा सब पहिनत है। ऐसे परेशान नहीं हुए के चाही। जाने हरदम मा वह साड़ी पहिना करत रही होई, अब इमहन बढ़िया पहिने होई हो, तुमका आराम लागत होई, आ गर्मी ना लागत होई तुम्हरे बढ़िया, जानियो। आ जेका जौन कहे के होई तौन कहे सुनाई देउ, का सुना नहीं जात है, कहे चाहे जे जौन कहे, आपन जौन मन कहे तौन करे के चाही। देखत है ललका जिज्जी, बड़कई जिज्जी का सास पतुआ का, देखो कौन मेर रहा जैसे महतारी बिटिया। देखो अपने निहायत सुंदर बड़कई जिज्जी का रंग ढंग बदल दिहिस। अब बड़कई जिज्जी देखो पतोहिया से अपने कतना खुश रहत हैं। अरे झिनकिया काहे ना खुश रहैं? देखत ह बड़कई जिज्जी के पतुआ शहर कहर का आए, लगबे नहीं करत है शहर कहर का आए। कस बड़कई जिज्जी के साथे बढ़िया हँसा बोला करत है, अब बड़कई जिज्जी का सेवा कीन करत है। कपड़ा लत्ता चाहे जस पहिनत हुए झिनकिया, लेकिन जौन है बड़कई जिज्जी का सेवा पानी बहुत करत है। हम तो जब देखित तब मेर मेर के खनवा बने बने बढ़िया खात, बड़कई जिज्जी बैठिन रहत है। यस तो गाँव कहूँ पतुआ पाए होती, लाए होती, तब न वही मेर करत, जौन मेरी शहर कहर कहे करत है। बतिया तो सही कहत हो ललका जिज्जी, जब शहर कहर के पतुआ हुए बड़कई जिज्जी के, तो देखो बहुत करत है। देखी तो दिन भर टहल तो कीने करत है। बड़कई जिज्जी बढ़िया आराम से बैठी रहत है, मेर मेर के कपड़ा पहिने, कबो सूट पहिने रहिए तो कबो मैक्सी पहिने रहिए तो कबो फिराक पहिन लियात है। आ साड़ी तो पहिनबे नहीं करत है। आ पतोहिया भइन के जींस ऊंस पहिना करत है। अरे कहाँ रे मझली छोटकी, कहाँ यहरियन आज देखाए परी ओतने दिन बाद? आओ बैठत जाओ। अरे का करी बड़कई जिज्जी, इसे कटिया पिटिया लाग रहा है, अब इसे गन्ना गोड़ी जात है, अब तो कहाँ छुट्टी मिलत है, कहाँ आई जाई। तुमहू तो जब से पतुआ तुम्हार भाई शहर से आए, तब से तुमहू नहीं आवत हो कब्बो हमरे सबके वरिया घूम टहर जाओ आई के। अरे कहाँ से ललका जिज्जी, बड़कई जिज्जी छुट्टी पइहैं, जब पतोहिया इनका सेवा पानी करब बंद करी, बढ़िया बढ़िया खवावत पियावत है, तो कहाँ बड़कई जिज्जी आई सुख आराम छोड़ के गाँव हमरे सबके घरे अइहैं, बैठिहैं, उठिहैं, बतुइहैं। अब जब पतोहिया नहीं रहा भाई, तब आवत जात रही हैं। अब के जाने पतोहिया इनके मिनहा कइ दिहे हुए। अब बड़कई जिज्जी तो एकदम बदल गई हैं। देखो भाई, कपड़ा लत्ता बदल गए इनके, बारो वार देखो बदल गए। बड़कई जिज्जी की कुथवारो है कौनो कि गाँव में रहित है, जे देखी ते काव कही हमका, पतोहिया के हमरे काव कहे। ई के कुल के इनका कुथवारो भीर पड़ी है। अरे चाची, ई किहबी तू बोलत है, ऐसन कौनो बात नहीं है चाची। हम मम्मी का मिनहा कुथवारो करी थे कहूँ आवे जाए से। मम्मी अपने नहीं जाती, कहत हम चली जाबे गाँव करिया तो तुम अकेले रहि जइहो। तो जौन हवे, जौन अकेले तुम्हार जूबे, तो एक नाता मम्मी कहूँ नहीं जाती, आपन सास पतोह भाई बैठ के बतुआबो करा जात है, आपन एहम खुश रहा जात है, और का चाची, और ऐसन कौनो बात नहीं है। अरे हाँ भाई, अब अतना नीक पतुआ पाइन है बड़कई जिज्जी हमरे, तब काहे का कहूँ अइहें जइहें भाई। अब अतना भाई सेवा सत्कार होत है इनके, मेर मेर के खाए के पावत है भाई, तब कहाँ डोलिहें ई कुल सुखा छोड़ के बड़कई जिज्जी हमरे। कहाँ रे मझली, कौने कामे से जात रही का तुम दोनों जनी? हाँ बड़कई जिज्जी, जात रहन खेते कोरिया, पिंकी पापा गहन गन्ना गोड़े, तो वह जाई बलाए ले जाए, अपन खाना बनि गए, हमें खाए पी लिए आई के। देखे रे पतोहिया, हमका तुमका हँसत बोलत सब जनी देखि के बरि जात जात हैं। ऐसे होत है आस पड़ोस के मनई, गाँव गढ़ी के मनई। हैं, देखिन नहीं पावत है केहू का खुशी खुशी रहत। जस अपना सब जनी रहत हैं, वैसे सोचत सभै रहे तो ठीक रहे। देखत ह ललका जिज्जी, बड़कई जिज्जी का देखत ह कौन मेर बोलत हैं। हमका लागत है अब इनके दोनों जनी के बीचे में झगड़ा लड़ावे के चाही, तब्बे ये दू जनी ठिकइहैं। बहुत मिठान है नहीं सास पतुआ, एकदम महतारी बिटिया जैसे रहत हैं। ई जौन हवे मिठाई में किड़वा डारे के चाही, अब यही कीन जाए। अरे मम्मी, जले वाला जला करे, भगवान हमारी भला करे। हैं, जी का जला के तो जला करे, का कीन जाए सकत है तेकरे लिए। और जौन हवे हमहू तुहू जब हँसी खुशी से रहा जात है तो कोई कुछ कह ना पाए, जानियो। अब ऐसे रहा जाई हमेशा हँसी खुशी से। अरे छोटकिया, सही कहत है। अब जौन इनके दू जनी केरे में झगड़ा जरूर लगावे का है। चल, अबहीं चला जाए, जब कहूँ बड़कई जिज्जी जइहें बाजार बाजार, तब जौन है ई कान भरा जाए इनके पतोहिया के, तब पता चली इन्हें। देखत ह बहिनी होरी, हमहू सास पतोह बताओ हँसी खुशी से रहित है, वह इन्हें दुइ जनी का नहीं देख जात है भतार काटा होरिन का। सोचत हैं जैसे अपने पतोह के हम दुरदुराए रहित है, वैसे यहू अपने पतोह के दुरदुराए रहें। तो बहिनी हम अपने पतोह के काहे दुरदुराए रही? हमार पतोहिया एतना नीक है, जब हमार कुल सेवा पानी करत है, तो काहे ना हम महतारी बन के रही, जब उ हमार बिटिया बन के रहत है तो। अरे मम्मी, जाए दियो, बिना मतलब का टेंशन नहीं लीन जात है। ए, इनके सब जनी देख के जरत है तो जराई दियो। हमार सबका का कह पइहैं, कुछ कहवे ना पइहैं, जानियो। पतोहिया हम कहत रहन ना, हम चली जाई बाजार, जाई साग सब्जी ले आई, जौन तुमका खाए के होए तौन बताए दियो, अपन ले आउबे, पैक करवाए लेउबे। और जौन है तुम तहली घरे रहा, हम आइत है फिर। जा मम्मी, तुम साग सब्जी लिहाओ जाइके, टमाटर जरूर लिहाए मम्मी, आज जौन है बढ़िया टमाटर के चटनी बनउबे, और आलू का बढ़िया पराठा बनउबे, और वह खावा जाई। और का लेबू बाजारे से? कुछ न लाए मम्मी, घर ही बनाइ लियाबे हमका जौन बनावे क होए तौन। जाए बहिनी, जल्दी जल्दी बाजार होइ आई जाए, हमार पतोहिया अकेलन होए, ओका जू उबे लागे। मोबाइलियो बहिनी ज्यादा देर नहीं देखत है उ। आए शहर कहर का बहिनी, लेकिन तनिका बहिनी जौन है, घमंड वमंड नहीं है हमरे पतोह के अंदर। बहुत नीक पतोह पाइ गएन बहिनी, बड़े भाग्य से मिलत है यह मेर पतोह। देखत है ललका जिज्जी, बड़कई जिज्जी का सूट वूट पहिन के पर्स टांग के कहूँ चली निकली घूमे खातिर। अरे छोटकी, चला पहिले पता कर लीन जाए कि कहाँ जाती हैं, तब इनके घरे चला जाए इनके पतोह के कान भरे खातिर। आ यह मौका सही रहे। ये कहाँ बड़कई जिज्जी पर्स वर्स टांग के निकल ली घूमे टहरे खातिर? अबहीं तो तुम कहत रहे पतोहिया अकेले रहत है, यही नाता कहूँ नहीं आई जाइत है, तभी आज कैसे से तुम घूमे टहरे निकल ली हो? अरे घूमे टहरे बहिनी कहूँ नहीं जाइत है, जात रहे साग सब्जी, आज कुछ नहीं रहत। पतोहिया कही जा मम्मी साग सब्जी अपन ले आउ जाए, टमाटर वमाटर ले आउ जाए, तब कुछ है नहीं घर मा, तो वह जात रहिन बाजार। अरे हाँ बड़कई जिज्जी, जो घर मा तुमहिन दुइ जनी हइये है सास पतोह, तो भाई कउनो ना कोई का तो जाहिन का परे बाजार साग सब्जी लावे खातिर, का करबू अब? आ चली तुम दोनों जनी चलो ले आओ, चले साग सब्जी। अरे बड़कई जिज्जी, तुम्हार किस्मत बहुत बढ़िया, हमार सबका किस्मत उतना नीक नहीं है। कहाँ हमका सबका छुट्टी है बड़कई जिज्जी साग सब्जी खरीदे जाए का? जा भाई तुम घूम टहर आओ, ले आओ जाए, हमारे तो वही सब जने जइहें अपन बाजार से ले हैं, कुछ नहीं आलू है बड़कई जिज्जी वही के बन जाई। जा बड़कई जिज्जी तुम ले आओ जाए, हमें सब कहाँ जाए पउबे। हाँ बहिनी, पतोह इतना नीक पाइ गए तो किस्मतिया तो नीक हइये है हमार। ठीक है, जाए ले आई जाए, नहीं बहुत देर होइ जाई। चलो ललका जिज्जी, जल्दी जल्दी चला जाए, अब तो रहिया साफे है। इन्हें आवत मोटकनों का 1 घंटा तो लागिन जाई, उतनी देर में तो पतोहिया का सिखाए पढ़ाए चली आवा जाई। गोहराओ ललका जिज्जी, गोहराओ दुल्हनिया का। ए बड़कई जिज्जी, बड़कई जिज्जी हो, ए बड़कई जिज्जी। अरे चाची, आप सब, मम्मी तो अबहीं बाजार गई हैं, है नहीं, कुछ काम रहा है? अरे नाहीं दुलहिन, तुमहिन से काम रहा है, जौन हमें तुमका कुछ बतावे के रहा है तुम्हरे बूढ़ा के बारे में। काउ कहे के चाची मम्मी के बारे में बताओ? अरे दुलहिन, उ दिन तुम्हरे बूढ़ा चाकल चाकल पायल लेके आई रहे तुम्हरे खातिर, ऊका तुमका हम पहिने नहीं देखे न कहियो, पहिनतू नहीं का, तुमका पसंद नहीं आवा का? कैसे पायल चाची? मम्मी तो कौनो पायल वायल लेके नहीं आई हमरे खातिर। जौन हमें कहाँ पायल खरीद के लाई हैं? अरे मोरी मैया, देखत हो ललका जिज्जी, हमसे सबसे तो कहिन पतोहे खातिर लइके जाए थे चाकल चाकल पायल, हमरे सबके सामने खरीदिन है 8000 के बहिनी, और तुम कहत हो कैसे पायल, तो तुमका नहीं दीन तो केकरे खातिर वो खरीदिन है? बड़कई जिज्जी हमसे सबसे झूठी बोली गई। नाहीं चाची, आप सब झूठ बोलत है। हमरे मम्मी यह मेर नहीं है, कौनो चीजिया लइहैं तो हमका जरूर बतइहैं। वो खरीदबे न भई होइहैं, तब का बतौती हमका? चलो झिनकिया चल, जब इनका मनहिन का नहीं हमार सबका बतिया, तब का करे कि इनका और कुल बतइहा। चलो जाए दे, रहे दियो। हैं, ये भाई अपने बूढ़ा के ऊपर ज्यादा विश्वास करत हैं, तो करा करें ऐसे विश्वास, कहियो अपने आँखी जब पइहैं, देखिहैं धोखा पइहैं, तब पता चली इनका। अरे मोरी मैया, चाची वाची तो रिसियाए के चल दिहीं, कहूँ सही तो नाहीं कहत रही हैं। लाओ और कुल जान लेई, नहीं तो चली जइहैं तो कैसे पता चली बूढ़ा के बारे में? कहूँ हम उन्हें जौन हवे महतारी समझत हुए, हमें साथे पीठ पीछे जौन हवे धोखा करत हुए, अपने बिटिया उटिया खातिर खरीद के दइ दिहे हुए, इनसे कहि दिहे हुए पतोहे खातिर लइ जाइत है दिए। अरे चाची, तू गुस्साए के ना जाओ, आओ, आओ चाची, और बताओ का हमरे बूढ़ा करे हैं? अरे दुलहिन, तुमसे का का बताई, यह जान लियो, उ दिन हमरे सबके द्वारवा फेरी वाला आ रहा साड़ी बेचे, तउन 10 साड़ी खरीदे रही तुम्हरे बूढ़ा, वह 1500-1500 रुपया वाली 10 साड़ी लिहे रही, आ चटकीला के घर मा रख दिहिन रहे, आ कहिन है रखे रहे, और जब हम अपन बाजार जाए लागत तो वहीं अपने दामाद का बलाई के अपने बिटिया का दइ द्याबे, जाने कहिन घरे लइ जाबे तो पतोहिया जौन हवे ई झगड़ा वगड़ा ना करे, उका बेकार ना लागे, तो यही के नाता जौन है उनके खियाँ धइ दिहे रही। और उ दिन बाजार जाए लागी हैं, तब लइके गई हैं, दिही हैं अपने दामाद का बलाई के। ई का कहा था चाची? 10 ठो साड़ी खरीदे रहे अपने बिटिया खातिर, वह 1500-1500 का। हाय रे दादा, आ यक्का साड़ी हमरे खातिर लइके नहीं आई। ए दुलहिन, यहै नाई, का जानी कई दाई साड़ी खरीद के ऐसे धई के, आ जौन हवे अपने बिटिया दामाद के बाजार में बलाए के दिहे हैं। वही एक दाई देखे ना, हमहू बाजार गए रहिन, आ जौन है तुम्हरे बिटिया नंद आए रही हैं, आ तुम्हरे नंदोई आए रहे हैं, आ जौन उनका बढ़िया 2 किलो काजू, 2 किलो बादाम, 2 किलो छुहारा, 2 किलो पिस्ता, अरे दुलहिन, हम काव काव गिनाई, कुल खरीद के वहीं से बांध के एक बोरिया हचक के किराना के दुकानी पर से सामान, आ तौन लदाए दिहे रही अपने बिटिया का, जाने हम अपने आँखी देखेन है। आवे दे आज मम्मी का, त बताइत है, हम उन्हें मम्मी जी, मम्मी जी करित है, और हमरे पीठ पीछे में छोरा भोंकत है। अरे हमरे सामने देती तो का हम मिनहा कइ देइत का? अतना कुल जन हमरे चोरी चुप्पे द्यात है। हम उनका तो उनका एतना सेवा पानी करित, उनका मेर मेर के बनाइत खवाइत है, और देखो हमरे साथे काव करत है। अच्छा दुलहिन, अब हमरे सब चलित है, नहीं जो तुम्हरे बूढ़ा जइहैं, देख लिहैं तो जान लिया फिर बड़ा बवाल कइ देहैं। अरे हे दुलहिन, तुमका बताए दिहन है आपन जान के कि तुम जाने रहा अपने बूढ़ा के बारे मा, वो कैसा हैं। तुम्हरे सामने नीक बनत हैं, बाहर जौन है तुम्हार बहुत बुराई कीन करत हैं, ऐसे कुल करत हैं भाई। तो ठीक है दुलहिन, हम सब जाइत है, लेकिन अपने बूढ़ा से हमरे सबके बारे में ना बतायो। ठीक है चाची, हम तुम्हार सबका नाम ना लेबे। जाओ आप सब जाओ, जौन हम आपका नाम ना लेबे। लौट परी बड़कई जिज्जी बाजार से सर सामान लइके? हाँ बहिनी, सर सामान खरीद लायन, अब चलित है घरे, पतोहिया हमार अकेलेन होए बेचारी तब से। अरे बड़कई जिज्जी, तुम जीका बेचारी कहत है, तुम्हार जौन है ऐसे बुराई करत है गाँव मा कि का कही। आज जौन है चटकीला जानो गए रही तुम्हरे खियाँ, तन चटकीला मिली रही, सबका बतावत रही कि तुम्हार पतोहिया जानो कहत रही कि तुम खाहिन पिए के उका नहीं देतू ढंग से, कुल ताला में मारे रहत, बंद करे रहत है कुल चीजिया। हिसाब से द्यात है अपन खानो पानी बनावे खातिर कि एक दाईं खा लिए बस, थोरे खनो कहत रही पेट भर नाई खाई देती। ई का कहत है बहिनी छोटका? काहे खाए के नाई देत? कुल चीजिया जौन मन कहत उनका तौन बनावत खात हैं। हमार पतोहिया यह मेरे नहीं कह सकत को से, आ तुम झूठ बोलत हो। बड़कई जिज्जी, छोटका जौन कहत तौन सही कहत हैं। चटकीला से चाहे पूछ लिहो जाए के, नहीं तो अपने पतोहिया से पूछ लिहो जाए के कि कही है चटकीला से कि नाई कही है। अब्बा जाइत घरे पूछित भतार काटो से, अपने मन के बनावत खात है, कुछ कौनो चीज के रोक टोक नहीं करित है। जौन मन कहत तौन बनावत खात है, जस कपड़ा मन कहत तस कपड़ा लत्ता पहिनत है। जब से आई तब से कौनो रोक टोक नहीं किहन है, उनका आधा पेट खाना दिहन है। चलो हटा जा बहिनी होरी, जाई जल्दी जल्दी तब देखी जाए, आज उनका खबर लेत है अब्बा हम। अरे लेकिन बड़कई जिज्जी, हमारे सबका नाम ना लिहो, हमका सबका ना बताए कि हमरे सब बताएन है। अरे बहिनी, टेंशन ना लिया, तुम्हारे सबका नाम ना लियाबे, हमका जल्दी पहुँचाई दियो अपने घरे। हे दुलहिन, उठा लिया, ले आए ना सर सामान कुल, जाओ अपन बनाओ जाए के आलू का पराठा। जा बूढ़ा, अपन बनाओ खाओ जाए के आलू का पराठा, हम ना बनौबे खवौबे, जाने अब तुमका। अपन जा बनाओ खाओ जाए के, जौन मन कहे तौन तुम्हार करब अब। अरे बहिनी, अबहीं ले त मम्मी मम्मी करत रहिउ है, अब ई मम्मी से डायरेक्ट बूढ़ा पाई गयू। का ऐसे बात होई गई जौन तुम बूढ़ा बूढ़ा करे लागियो? काहे, मम्मी कहत रहे न त हम जानत रहे तुम हमरे साथे नीक करत हो, हमका तू पीठ पीछे धोखा दियात हो हमरे। अपने बिटिया दामाद का बलाए के बजारिया मा जात हो जब जब, तब तब अपने बिटिया दामाद का बलाए के हुआँ बढ़िया उन्हें काजू बादाम छुहारा और साड़ी खरीद के चटकीला खियाँ धई के जौन हवे, 10-10 साड़ी खरीद के 1500-1500 के दियात हो। हमका इका कुल पहिनावत कपड़ा लत्ता छोट छोट कम दाम के, अपने बिटिया का साड़ी दियात हो 1500-1500 के, हैं? और पायल खरीद के लाए रहो चाकल चाकल, तौन कहे अपने पतोहे खातिर लेके जाइत है। हमका तो तुम दियाबे नहीं भयो ना बतौबे भयो, और दे दिहो अपने बिटिया का चुप्पे से हमरे। कैसे हम साड़ी अपने बिटिया का दे दिहन, आ कहिया बाजार बलाए के अपने बिटिया दमादे के हम उनका काजू बादाम दे दिहन दादा, ई को तुमसे कही दिहिस है? इसे कहत है, उ बात हमहू से बतावत, हमहू पता चलत है कुल, जौन करत हो तुम हमरे पीठ पीछे। जानियो, जाओ बाबा, अपन बनाओ खाओ जाए के, अब कुछ बनाओ ना जाए, ना आलू के पराठा ना परेठी। तो तुमहू तो हमरे पीठ पीछे चटकीला से कहियो है कि हमरे बूढ़ा आधा पेट खाना दियात, कुल तालम बंद राखत है। कौन चीज आए हम तालम बंद राखी थी, बताए दिया, कहिया तुमका खाए पिए खातिर रोकेन टोकेन है? जौन मन कहत तौन बनावत खात हो, आ जौन मन कहत तौन पहिनत ओढ़त हो, कौने चीजी का रोक टोक हम लगाएन है तुमका? ए बूढ़ा, हम ई चटकीला अटकीला केउ जनबे नहीं करत, हम किससे ई का कहै गएन है? हैं? हमरे लगे कोउ आवत आवत नहीं है, यही तुहू रहत देखता है, यह बाजार भर जात है बस, ओकरे बदिया चली आवत, घर ही रहत हरदम में। हम तो चटकीला जनता नहीं हन कि कौन मेर है को आए, हम का करे कहै जाब ई का कुल? ए दुलहिन, अच्छा एक बात बताओ, ई कुल बतिया तुमसे को कहिस है? छोटकी चाची, मझिलकी चाची आए रही हैं, जब आप बाजार चली गए रही है ओकरे बदिया, तो वही कुल बतावत रही हैं सब जनी। अच्छा, अच्छा, तब्बे हम कही, हम बाजार गए तो कुल ठीक ठाक रहा है, अब बाजार से लौटी तो ई कुल का भवा है, वही हमका सराही मिली रही, वही हमहू से कही है कि चटकीला से तुम कही है कि हमका आधा पेट खाना खाए देत, कुल तालम बंद राखत है। एक काम करो, जा बला लाओ जा तो दूनो जनी का, अब्बे देखो दूध के दूध पानी के पानी करित है हम। का बा बड़कई जिज्जी, काहे बलायु हमरे दुई जनी का, का होई गवा? हरियन आवत जाओ, कई किलो काजू बादाम हम अपने बिटिया दमाद के बंधाए दिहन बोरे भर के सामान, हैं? और कौन चाकल के पायल हम ले आएन अपने बिटिया के दे दिहन, और कई ठो साड़ी चटकीला के खरीद के हम धई दिहन है, तौन अपने बिटिया के पकड़ाए दिहन है, दे दिहन है, बतावत जाओ तुम हमरे सबका। हमरे सब तो कुछ कहबे नहीं भन बड़कई जिज्जी का कुल को से, का जानी तुमसे ई का कुल के कही दिहिस, कहाँ से तुम सुन लिहो है? चाची, हम कब चटकीला से कहन, हम तो चटकीला के जनता नहीं हन। हम कब कह दिहन कि हमका जौन है आधा पेट खाना दिया था हमरे बूढ़ा, और जौन है कुल सामान तालम बंद करत है, जौन तुम मम्मी से कहो जाए के नहीं जात, पकड़ तो। अरे भाग छोटकिया, भाग जल्दी से, भाग तो। अरे बड़कई जिज्जी, हमका छोड़ दे, गलती होइ गया, माफ कर दे बड़कई जिज्जी। अब ना ये मेर गलती करबे हमार बड़कई जिज्जी, अब ना मारा, छोड़ दे हमका। अरे हमार दुलहिन, छोड़ दिया हमका। अरे दादा, हमार बरवा ना खींचा। अब यस गलती कब्बो ना करबे हमार दुलहिन, कब्बो ना झूठ बोलबे, कब्बो तोहरे दू जनी के बीच में झगड़ा ना लाउबे। छोड़ दिया हमार ददई। अरे ले लिया भतार काटो होरी, तुमका सब जनी जौन है, जस अपने घरे सोचत हरदम में झगड़ा होत है, अपने पतोहन से कीन करत वैसे सोचत रही न हो, दोनों जनी के रम लड़ाई दी, अपना झगड़ा करत जाए सुंदर। आओ, दे दे तुम्हें दोनों, छोड़ो ना पतोहिया, अच्छे का आज हुमुच दिहे तब्बे छोड़े।